का लेबा दादा? भैया, 1 किलो, एक पौवे इकट्ठा ही आलू दे। अब ले ले, ये बात है अपने। एक पौवे इकट्ठा दे। गिरा के ले ले। हाँ, ठीक बा। 3 किलो भैया बैगनवा दे दे। ले दादा। हाँ, दे। कितना भाई? अरे होए 5 किलो ले। ले 3 किलो। 3 किलो ले। ले। बहनिया। हाँ बाबू। अरे हाँ, लौकी ले ले। दे दे भैया लौकी है। नहीं। कौन लेबू एका? दे दे। हाँ बाबू। ए, तरे के भूंजा ले ले। दे दे भैया ये। गोलका लेबू के लमका?